अरे का रे मोटकी, तैं बाजार करे आए नैहर से? मने तोर भाई और दादा तो कहाँ गए? अरे तो यमहे कौन सा चौके वाला बात है? मने तोहरे जवार के बाजार, हमरे जवार के बाजार एक जगह ही तो लागत है। अरे दादा, वही दूरवे से बड़की जिज्जी देख लिहिन, देखा तोहार बड़कनू हइन। अरे मोटका, कैसे कहत हो कि हमरे गाँव के बाजार, तोहरे गाँव के बाजार एक जगह लागत है? अरे हमरे गाँव के बाजार से ना 2 किलोमीटर आए तोहरे गाँव के बाजार में। अरे तोहरे जवारे जवन मेर बाजार है ना कि वहाँ कौनो ढंग से तर तरकारी मिलत है, मने चार चार बाजार लागत है तोहरे जवारे के। लेकिन हमरे ही जवरवा के बजरिया में भिड़िया होत है। हाँ, सही कहूँ मोर बड़की जिज्जी। अरे हाँ, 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 कौनो बात तोहार जिज्जी झूठो कहत ही? अरे ई नैहर ससुराल वाले बजारे आए हो का? हाँ भैया, मेहरारू नैहरे चली आए बाटे, अपना आए बाटे और चार हाथ पगहो लाए बाटे और दोनों देवरनियन के लाए बाटे। तो कहन लाओ कि कौनो बजारे चली, कौनो दूरे बजारे, तो दूरे आन तो ई हमरे ससुरारी बाजार ठहर गए। अच्छा भैया, हमें चिन्हत नाई है हो? हाँ, हाँ, चिन्हत हई। अरे, कान छेदे बाबा बिटियावा नाई हो, झीवन के रहो तब संगरी आवत रहो बजरिया में। दही जरा हमरे बप्पा कान छेदे कहत बाटे। कान छेदे? अरे का भला भा नहीं के, मने तोहार ससुर लागे तू नाव लेत है हो। पहले जमाने में ये कुल नाम धरा जात रहा। और का हंसत हो, झट से बाजार कइले और जाओ घरे, ना त अम्मा अम्मा बोलाए ली हैं। का रे मोटकी, नैहरे कुंवर तोरे आहे बजारे करे, तोको तो कहे चाहे चलो घरे पानी धानी पी ले तब जाया। नहीं, हम तुहे नहीं नैहरे ले जाम, वैसा कच्चे में चाहे जन पहन के चला आवत हो। देखा तो भैया बाबू लोग, अब इन्हें लिया चली अपने घरे, सब लोग अपन काम धाम छोड़ के आवे, इनके मेहमानबाजी करे। हे मोटकी, तो हमरे वीडियो देखे वाले से काहे बुराई करे लगे रही है? माने बेइज्जती कर देबे रे एकदम से। वो जानत बा सब बतिया तोहार, हमरे बेइज्जत करे से ना तो बेइज्जत नाई भइ जाबो। और झट से तरकारी खरीदो और भाग जाओ घरे। अब बारिश बरखा के दिन बा, कब बरसे लागे कब नाई, कौनो पता नाई है। भिनहवे से घेरे बा, कऊ लहरा बर चुका बा। अब भाग जाओ जल्दी से। अरे मोटकी, इतना नीक कपड़ा पहने तो का देखात नाई है? हाँ, देखात है, बड़ा नीक पहिने है। वो पुरनका जमाना वाला पहिने है, कुर्तवा उजर उजर पैंटिया। ये मोटकी, तो अपने माई दादा से कह दे कि 8-10 हजार रुपया दे दिया, अब हम नीक के कोट पैंट ले ली, तब पहन के आए ससुरारी। अरे, जब नवा दामाद रहे तब देत रहे ना, अब तोहरे लड़के बड़के हो गए हैं ना, उनके हाथ 10-20 धरे कि तुहें दे जिंदगी बनाए। जिंदगी भर हमार बाप नाई दे पाइहे, ठीक है, चाहे जवन हुए। देखत है झिंगन भैया, कवन मेर बात करत है। ये कहा दादा, तू हमारे गाँव के नाई है, नहीं तो पूरा गाँव हमारे पसर जात कि मोटका के दुल्हा कौन मेर बाटे। अरे जिज्जी, तो तोहरे गाँव के नाई है, तो तोहरे बजरिया के तो है, तोहरे गाँव में मनी में यह बजरिया में तो तरकारी लेत होई है। अरे जा लड़का, तोहरा दिमाग एकदम फाल्टे बा, मने जे तरकारी लेत है, उ हमार व्यवहार पूछी इनसे। अच्छा बताओ झिंगन भैया, टमाटरवा का भाव देत है? 180 रुपया किलो टमाटर। लाओ तब दे दो एक पाव। कहत तो है अम्मा हमार बिना टमाटर के सब्जी नाई खात है। कहत रहे कि चाहे 500 रुपया किलो होई, लेकिन ले आयो। और तुहें कितना चाहिए भैया? आधा किलो, आधा किलो टमाटर तौल दियो। कहो झिनको के बप्पा, उतना परिवारवा में सिर्फ हमरे ही तीने मिला खराब रहना है। माने जब तक रहन तब तक अक्को टमाटर नाई आए। अब आज हमरे सब चली आए है तो आधा किलो का ऑर्डर लाओ दे रही तोहर माई। का रे मोटकी, ते तो कहत रहे कि हमरे नैहरवा में मजूर लगा काम करावत हिन, धान बैठावे तब मजूर, बेरन उखाड़े तब मजूर आए। जब इतना अमीर हो तो काहे एक पाव टमाटर लेत हो आए? तो खरीद तू नहीं हमरे खानी आधा किलो? तो काहे आधा किलो लेत हो? 1 किलो ले लो, देखी कितना दिलदार है तोहरे, कितना करिया जा है। लाओ हो ये सब्जी वाले, 1 किलो टमाटर तौलो। वाह, हो देख रे ललकी, देख रहे हो देख। ये सब्जी वाले भैया, अब चल जाए चुप्पे से इनके नैहरे ना, तो इनका माई दादा खेत में काम करत मिली हैं। अरे तो माई दादा बूढ़ पुरनिया हो गए हैं, तो खेत बाड़ी देखे नहीं गई हैं। आपन देखो, भरे जवानी में गए हैं दुल्हन बन के, और तब्बे से घूंघट निकाल के काम करवावे लगी बूढ़ा। ए, हमरे अम्मा के बूढ़ा उढ़ा ना कहा करो। तू तो हमरे माई दादा कहा थे, इनका माई दादा। ए दीदी, चलो कहा चलो, कि तो दूसरे अलंग खरीद ले तरकारी, नहीं तो बड़े जने घरे ले चले खा तो ले चलो, चाहे एक दाई, चाहे 100 दाई, चाहे पानी पी लियो चला गई है, लेकिन दादा यहाँ झगड़ा कल्ला ना करो। अरे दादा, जब तोहरे दोनों परानी में यहाँ इतना झगड़ा होत बा, तो दिना भर में तो 12 दाई होत होई। अरे तू 12 दाई कहत है? अरे यहाँ पूरा दिना भर होत है, रतिया भर मोटकी जब तक सूती ना तब तक होई। का करे आ रहे हैं? पहले तो ये बताओ का करे आ रहे हो? लड़ाई तू आ रहे हैं कि फाड़ बांध के चलत ही लड़े? चल रे ललकी देखने चल, कहूँ और लेता तरकारी, हम यहाँ नहीं लेबे। का इनके कर आज मुँह देख के आ रहन बाजार है। अरे वो तो हम पहले कहत रहन कि यहाँ जितने रुकबू उतने बवाल होई। अरे जा मर्दवा सामी लोग, हम तो जानी हमार मेहररुआ हम्मे ले चली अपने घरे, चाय पकौड़ी बना के खियाई, लेकिन भाग्य दादा पहले रिसियाई गए। चली हमहू अब अपने घरे।